अरे यार, जौने जंगल में भेज देहेन, दूर दूर तक कतौ कुछ दिखाते नहीं ना, कतौ पेट्रोल पंपो ना, पेट्रोलो खतम होइ गए। अब केहू कतौ दिखात उखात नहीं ना। ए छोटकऊ भैया, ए छोटकऊ भैया, ए छोटकऊ भैया, ई लागत बहिरा है का, सुनत नहीं। ए ननकऊ भैया, ए पेट्रोल पंप कहाँ बा भैया? पेट्रोल पंप कहाँ बा? बता दे पेट्रोल पंप, हम बहुत दूर से आवत है। यार, तोहार भैंस बीमार है, जा अपन दवाई करवावा। भैंस नहीं, पेट्रोल पंप कहाँ बा भैया? सुनत हो ऊपर का तू? पंचर ही है, वाह, हुआँ चला जा ऐसे। पंचर नहीं, पेट्रोल पंप कहाँ बा? यार, तई जोर जोर बोला, देखा भाई, इहाँ अपने मन में बोलबे तो केहू सुन ना पाए। इतन बकचोदे यहाँ का आया, तो कुछ सुनात नहीं भैया यार, पेट्रोल पंप कहाँ, बता दे यार। ओका कह दीन, जब तोहार भैंस बीमार है, जाए के वही में कतौ इलाज करवाया, ये ना आया। हम जौन कहते हो सही सही जवाब देना। ए भैया, रस्तो बता दे कौनी क्या का बस खाली। आम हमार पेड़ है, हम तोड़ी चाहे जौन करी, तू अनियर हो जाता भैया, बता दे, अनियर हो जाता है यार। नहीं, हमार पेड़ है, हम चाहे तोड़ी चाहे जौन तू आम तोड़ा चाहे जौन करा, पर पेट्रोल पंप हमका बता दे कहाँ बा। तोका हम कब से सुनत है, गारी सारी न बके, बता देत ही। गारी नहीं बकत है यार, तोका उल्टा सीधा कुछ सुनाता है यार। माई बहन कैसे गरियाए बे? उल्टा सीधा कुछ सुनाता है यार। माई बहन कैसे गरियाए बे? अरे भैया बचा ले यार। अरे माई बहन यार। अरे यार, कौने गाँव में मारा? गारी बकत है बे। कौने गाँव में यार? ए यार, तब इतनी बात है यार। अरे यार। अरे भैया यार, पेट्रोल पंप बता दे, पेट्रोल पंप यार भैया। Petrol pump, petrol pump. थोड़ा यार, थोड़ा। हाँ, हाँ, पेट्रोल पंप का रास्ता बता। मौसम साला गंभीरा चला आवत है, ई तो गजब है। सही से बतावा यार। देवरिया वालियन कितना छेद है सर। के है यार, अंगुरिया का नोट चाप देता है। तू के है यार? आन्हर समझे है का यार तू हमका? एहमू बात करा, एहमू है हम। यार तू हमका आन्हरे समझत है अब का? ये सुनत है का भैया तू? अजय सुनत है का? सुन ले क्या? के है हो तू? अरे हम भैया राही है, हम पेट्रोल पंप पूछत है, बहुत दूर से आवत है, केहू बतावत नहीं, यहाँ जंगल में फंस गया ही। पेट्रोल पंप जाबे? हाँ, हाँ। हाँ, तो यहीं चला जाना। एक जने मिलेन ही, तो के? एक जने मिलेन तो आम तोड़ता है। हम कहाँ तोड़त है? या, एहमू तोड़ता है, या, या। कहाँ? या, एहमू, एहमू। एहमू कहाँ? तोका दिखात नहीं का यार? अबे, अबे तो गए नहीं। समझे है का यार? हट, हट। हाँ? अरे यार, एहमू, एहमू। अरे, तू कैसे देखा वाली, कैसे बात करे, हाँ? हाँ। पेट्रोल पंप कहाँ बा, बताया, पेट्रोल पंप कहाँ बा, भैया? पेट्रोल पंप कहाँ बा, बताया? पेट्रोल पंप ऐसे सीधा चला जा, देखा था रास्ता? सीधा जा, सीधा बिल्कुल जा, ई रास्ता थोड़े दिन सीधा चला जा। एहमू जौन बतावा था तू भैया नहीं। हाँ। एहमू 20 फुट गड्ढा बा अगवा, गिर जा वही में। तो तोका रास्तवा कौन में दिखाता है? रास्तवा तो एहमू तो हम आवत ही दक्षिण मुँह, हमका एहमू उत्तर मुँह जाए का है। हाँ, तो उत्तर मुँह चला जाना, तोका ओहमू ना, एहमू रास्ता है उत्तर मुँह का। एहमू? यार, अबे गया नहीं तू? हाँ, तो कहाँ चला जा हियाँ से? हाँ, तो यूं चला जाना। फालतू लफड़ा करे आया है। कौने गाँव पाला पड़ गया यहाँ, आंधर बहिर हो, ये गूंगा, ये सब हैं। अरे, बस खाली हो, कुछ नहीं ना। हो, कसो? हाँ, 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 हाँ। अरे, ई रास्ता पूछत है यार, एका सीधा भेजा ना, उ जो रस्तवा है 2 किलोमीटर यार, आगे है। गारी देता है यार। गारी नहीं देता यार, गारी देता है, मार सारे गारी देता है तो। मार सारे को। मार, मार सारे को। अरे भैया, क्यों?